आवा। ला दुलहिन, ई ठंडी में इहे चहवे त सहारा बाटे, जौन देह शरीर गरमाई जात है, पी लिया तौ। और बताओ मौसी सास, का हाल चाल है? ठीक बाटे पतोहिया बच्चा, हाल चाल तो ठीक बाटे, बस इहे तबियत पानी नाहीं ठीक रहत है। अब जनते हो बुढ़ापा लाग गए बाटे, सोरा रोग धरे रहत है। अरे मौसी सास, अब तो कुछ ना कुछ लागे बाझ रहत है, यहाँ जवान जट्ठा के कुछ ना कुछ लाग बाझ रहत है, आप तो पुरनिया हो। और बता बहिनिया, तोर छोटकी पतोहिया रहत ही भले? का रहिहैं दीदी भले, आजकल के धिया पतोहिया ना, अउते बस आपन रंग देखावत ही। शादी के 2 महीना तक खाली ठीक रही, ओकरे बाद आपन रंग पे आई गई। हाँ, ऐसा तुर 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 देवरान जेठान लड़ते रहत ही, अब बेटउओ से हरदम लड़त बाजत ही, पता नहीं ओकर का नहीं पुरियात है। अरे बहिनिया, उ हर घर का कहानी बाटे, जहाँ चार बर्तन रहत है ना, वहाँ खट्टा पट्टा हुअत है, ओकर टेंशन नाहीं है, बस सुखे दुखे कामे आवे, परिवार चीन्हे जाने, बस और कुछ नाहीं चाही। सासू अम्मा, का बनाई खाना? मौसी आई तो कुछ नीक नोहरा बनी। नीक नोहरा का बनी? मुर्गा मछरी बहिनी हमार अब खाबे नाहीं करती, राधे राधे भजत ही। तो का बनइबो? उहे मटर पनीर के सब्जी बनाए डारो, नहीं मशरूम मशरूम बनाए डारो। ऐसा ही तो बढ़िया बढ़िया सब्जी है गिरा बाटे, सब्जी मंगाई लो कौनो हरा भरा। ठीक है अम्मा। देवर बबुआ हइन नहीं घरा, लागत है बजारे को हइन, फोन कइ दीत है, आवत का कौनो सब्जी बढ़िया ले आवे। तुहू न बड़का दुलहिन, जौने मनई के बात करत बाटू, वो सही सलामत अपने घरे चला आवे, उहे बड़ी बात बाटे। हाँ, साग सब्जी का लइहैं, जनते हू उनके टाइम होइगा चढ़ावे का, अब टुल्ला होई का अइहैं। पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ दिल जानी। हाय गे दादा, हमार पियक्कड़वा बेटउआ, हाय गे, ये अउते ना सुख चैन एकदम से छीन लिया था, छीन, ये से तब हमें डर लागत है। अरे, ई कौन हाथी खड़ा बा हमरे समनवा? अपना तो देवर बबुआ टिटिहरी टांग अस हइन, हमें हथिया कहत बाटिन। पिए के बाद ना अलगे दुनिया में होई जाथिन, चीन्हत नाहीं हिन हमें। अरे, ई तो हमार मोटकी भौजी हुआ है। भौजी। हे दीदी, ई अबहिन तोर छोटका बेटउआ सुधरिस नाहीं का? हैं? अबहिन तक पियत है? हाँ बहिनी, बहुत पियत है। कौनो काम के बा ना काज के बाटे, बस खाली पिए के जानत है, पिए के। बहुत परेशान है हम एसे। रात दिन यही तो टेंशन में हमें खाए जात है। यह सोचित है कि कैसे एकर बेड़ा पार होई जिंदगिया, कैसे आखिर बीती दादा। हमें सोच सोच के हमार रात दिन के नींद चैन कुल खोए जात है, खोए। अरे, ई के बैठा बाटे? ई तो हमार मौसी हुआ है। पालागी मौसी, गोर लागी दा। खुश रहा, खुश रहा बेटवा, खुश रहा। तनी दूर होइके बात करा बेटवा। मुँह गन्हात बाटे दादा, इसे उल्टी हो जाई हमें। अरे मौसी, ई कुल का पियत हो? ई कुल ना पियो, खम्मा पियो, खम्मा। बुढ़ाई गई, अब कब पीबू खम्मा? खम्मा पियो, एनर्जी मिली, एनर्जी। अरे बेटवा, ई कुल बहुत नुकसानदायक चीज बा बाबू। ई कुल ना पियो खाओ, शरीर का कितना नुकसान करत है, ई तुहे नहीं मालूम बाटे। का हो मौसी, हौफा उड़ावत हो? ऐसा नुकसान थोड़ी ना हुआ था। अरे, ऐसा ना एनर्जी मिलत है, और एका पिए से ना बहुत भूख लागत है, और एक बात तो जैसा लागत है कि हम दुनिया से अलग हो गए, एकदम जन्नत में पहुंच गए, जन्नत में। विश्वास नहीं हुआ भाई, पी के देखो, पी के पियो, पियो। देखो कितने एनर्जी में हम खड़ा है। अरे देवर बबुआ, अरे बाप रे बाप, टुल्ला होइगा पी के, ई तो भराइगा खड़े खड़े, ई एनर्जी बात करत रही। दीदी, एका कैसो न कैसो कइके सुधारो, आपन जिंदगी नाश कइ दियत बाटे। मनई का जन्म ना एक बार मिलत है, बार बार नहीं, ये दारू पी के नाश करत बाटी। अरे बहिनिया, अब का बताई, रात दिन के टेंशन हेडेक इही तो रहत है हमें खाली, इही टेंशन में हम कौनो दिन मरी जाबे। दुई बिटिया रहिन, दोनों बिटिया अपने घरे दुआरे हईं, शादी बियाह कइ दिहन, दुई बेटवा रहिन, एक बेटवा हमार सेट होई गए, आय, उ कमाए न तो घर में मुंह में जूठ ना लागे। एक ठो ये हईन, जौन खाली बस पिए के जानत हिन, जैसे संझा हुआ था तैसे ये लापता होई जाथिन, ऐसे आवत हिन पी के डुडुआत हिन बहिनी, कैसे इनका हम बेड़ा पार कराई, न शादी बियाह होई न कुछ, का करी, बड़ा टेंशन हुआ था है। ई दारू छोड़ावे के ना बहुत उपाय कइली हन, नाई छूटत बाटे बहिनी, अब नाई छूटत बा, का करी हम? या दीदी, तोहरा बस का बात नाई है कि तू अपने बेटवा का सुधार लियो। अब एका केहू सुधार पाई ना, तो उहे एक्के आदमी। के हुआ मौसी सास, उ के हुआ जौन हमरे देवर बबुआ का दारू शराब और ई बुरी लत छोड़ाए सकत है? मेहरारू, एकर मेहरारू। अगर केहू छोड़ाए पाई ना एकर बुरा लत, तो मेहरारू एकर। अब के जाने शादी कराई तो सदिये के बदवा सुधरी जाए, अपने आप सुधरी जाए। जब जिम्मेदारी आ जाई मेहरारू लड़का बच्चा का, तो सुधरी जाई। लेकिन बहिनिया के अपन बहिन बिटिया ई ऐसन दारूबाज पियक्कड़ के दियाई, हैं? हमें नाई लागत है कि केहू अपन बहिन बिटिया के हाथ में दियाई, ई ऐसे दारूबाज रह जाई, पियक्कड़वे रह जाई, पियक्कड़वे, एका केहू ना सुधार पाई। हे दीदी, एक लड़की हमरे नजर में बाय, अगर करे के बाटे तो कराई दियाई। गरीब दुखिया हइन, कुछ दीहे लीहे नाई, के जने सदिया के बदवा ई सुधरी जाए, और ना सुधरे तो के जने मेहररुए सुधारी दियाई। अरे बहिनी, हम तो राजी हई, राजी हई, कैसो न कैसो कइके शादी कराई। पियाई दियो, के जाने सही कहत बाटू, सुधरी जाए हमारी बेटवा का, जिंदगी बनी जाए शादी के बाद। अरे मौसी सास और सासू अम्मा, ई कैसन बात करत बाटू? अगर देवर बबुआ नाहीं सुधरिहैं तो ओकर तो जिंदगी खराब होइ जाई। केहू बहिन बिटिया के जिंदगी ऐसे ना खराब कराओ। अरे दुलहिन, अब बीच में रोड़ा ना डालो, कैसे तो बियाह शादी हुआ तो बाटे तो होइ जाए दियो, के जाने बेटवा हमार सुधरी जाए। के जाने ना सासू अम्मा, और ना सुधरिन तो, ना सुधरिन तो ऊ लड़की के जिंदगी खराब होइ जाई। ऐसे काहे नहीं सोचत बाटियो? कुछ नहीं होई बहिनी, गरीब दुखिया ही सही के लेके आपन निपकाई, टेंशन ना लियो, होइ जाए दो बियाह, के जाने सब कुछ सही होइ जाए। हम जाइत है, आ जाए बात करब, अपन आइ के लड़की देख ताक लियो, अपन पसंद कर लियो, दिन तारीख धई के अपन शादी ब्याह के ले आओ। हाँ बहिनिया, बात करब, बात चलाओ हमरे बेटवा बियाह है का, के जाने हमार बेटवा दुलहिनिया का उते सुधरी जाए, और ना सुधरे तो हमार दुलहिनिया के जाने सुधार दिया का डांट बोल के। हाँ, महतारी भौजाई भाई का नाई बात मानत बाटे, के जाने मेहररुआ के बात मान लिए और सुधरी जा, ना पिए खाए, छोड़ दिया कुल बुरी आदत। हाँ दीदी, तो टेंशन ना ले, ऐसे ही कुछ होई, हम जाइत है अब। ई बहुत गलत होए जात बाटे, केहू बहिन बिटिया के जिंदगी के साथ ऐसे नाई खेले के चाही। अगर ये देवर बबुआ नाई सुधरिन और पिए खाए लागिन, ओका मारे गरियाए लागिन शादी के बाद, हैं, तब ओकर का होई? उ तो बिन मारे मर जाई बेचारी। एक लड़की का सपना हुआ था कि हम ससुरारी जाबे, अपने मर्दे का सुख करब, पाइब, लेकिन अगर उ सुख नाई पाई तो ओकर सपना कुल टूट जाई। हम कैसे रोकी ई शादी? ये तो आपन जिंदगी खराब करते ही, अब सासू अम्मा दूसरा हू लड़की का लाई के जिंदगी उहू का खराब करे के कोशिश करत ही। एक महीना बाद। दुलहिन धीरे धीरे चलना ससुर गलियां, दुलहिन धीरे धीरे चलना ससुर गलियां, ससुर गलियां हो भसुर गलियां, ससुर गलियां हो भसुर गलियां, दुलहिन धीरे धीरे चलना ससुर गलियां, दुलहिन धीरे धीरे चलना ससुर गलियां। दुलहिन सासू से बोलिहा मधुर बोलिया, दुलहिन सासू से बोलिहा मधुर बोलिया, दुलहिन सासू से बोलिहा मधुर बोलिया। मधुर बोलिया हो अनार गलिया, मधुर बोलिया हो अनार गलिया, दुलहिन ननदी के दीहो हजार गलिया, दुलहिन ननदी के दीहो हजार गलिया, दुलहिन धीरे धीरे चलिहो ससुर गलिया, दुलहिन धीरे धीरे चलिहो ससुर गलिया। हजार गलिया हो गुलाब कलिया, हजार गलिया हो गुलाब कलिया, दुलहिन सरबस लुटइहो देवर गलिया, दुलहिन सरबस लुटइहो देवर गलिया, दुलहिन धीरे धीरे चलिहो ससुर गलिया, दुलहिन धीरे धीरे चलिहो ससुर गलिया। मंगल गाँव मिली सब सखिया, मंगल गाँव मिली सब सखिया, दुल्हा दुलहिन हो चल रहे ससुर गलिया, दुल्हा दुलहिन हो चल रहे ससुर गलिया, दुलहिन धीरे धीरे चलना ससुर गलिया, दुलहिन धीरे धीरे चलना ससुर गलिया। बस, बस, तोहरे लोग केतना नौटंकी करबो? अब हमें बख्श दियो, बख्श दियो, हमें जाए दियो। जानत हो कि हमार खाए पिए के टाइम है, तोहरे लोग परेशान किया हमें। अरे देवर बबुआ, ई तो रसम रीत रिवाज हुए जौन पूरा कराए जात बाटे, ऐसे काहे बोलत हो? हाँ, तो तोहरे लोग अपन रसम रीति रिवाज पूरा कराओ बिना हमरे कहे। अब हम कौनो रसम रीति रिवाज नहीं पूरा करब, अब हमें जाए दियो। 2 किलो के टोपी पहिनाई दीन मुड़े पे, मार मुड़ भारी भा बाटे। जेठानी जी, ई सब का होता है? अरे छोटकी दुलहिनिया, उ का है ना, रात भर जाग के शादी बियाह भा है, ओकरे नींद जब आवत है ना, तो ऐसे छनछनाए जात है, छनछनाए, और कोनो बात नाई है। अब वो आराम करी ना थोड़े देर, तो शांत हो जाई। चलो दुलहिन, चलो, तुम्हें कमरा में तुम्हें ले जावा जात बाटा है। छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया के ले चलो ओकरे कमरा में, पानी पत्ता पियाई के उहू के आराम करे दे, थक गए होई उहो। हाँ सासू अम्मा, ले जाइत है। कब से हम बैठ के अपने दूल्हे राजा का इंतजार करी थे, का जानी कहाँ रह गइन, कान कहाँ रह गइन। ई नाई सोचत हिन कि नई नबेली दुलहिन हमार इंतजार करत ही। चली अपने दुलहिन के लगे बोली बतुआई, मीठी मीठी बातें करी। उन्हें तो जैसे लागत है कोनो शौकवे नहीं लागत बा। आ हम यहाँ पे व्याकुल हुअत है अपने दूल्हे राजा खातिर कि हमार दूल्हे राजा आवे, हम बोली बतुआई। ए मोरे मैया, हमरे तो लाज लागत बाटे, अपने दूल्हे राजा से हम कैसे दीदार करबे, कैसे नजर मिलाई, बड़ा लाज लागत है। मजा आइगा तो मजा आज। अरे मोरे मैया, मोरे दादा, ई का देखी था ददई? ई खम्हा लइके आहिन, ई दारू वारू पियथिन ददई, हमें तो मालूमे नाहीं बाय। हम तो सोचत रहन कि अब्बा दूल्हा राजा हमार कौनो हीरो के जैसे एंट्री लीहैं, हमसे प्यार मोहब्बत से बात करिहैं, बातचीत करा जाई हमरे सब है, लेकिन ई तो खम्हा लइके एंट्री भइन, हमार तो पूरा सपने टूटी गए। ई हमरे कमरवा में के बैठा बाटे? हम केउ दूसरे कमरा में आइ गएन का? के हो बहिन जी? अरे, ई का बोलत हो? हम तहार बहिन नहीं, तहार मेहरारू होई। अबहिन हमार बियाह भा है ना तोहरे साथे। मेहरारू? तू हमार मेहरारू हो? हाँ? तो तू हमरे कमरा में का करत हू? हटो, निकलो, निकलो हमरे कमरा में से। अरे, हम तोहरे कमरा में से निकले नहीं, तोहरे कमरा में रहे खातिर आही। अब हम तोहरे साथ में ही रहबे। ई कौन हो मुसीबत बाटे? अब हमार बेड एनहू छकाई लिहैं, हमरे कमरा में एनहू कब्जा करिहैं, नहीं रह देब हम अपने कमरा में ना। देखो, ई कुल नाई पिए के चाही, ई सब ना पियो, ई सेहत के लिए बहुत खराब रहत है, ई कुल छोड़ दियो। का कहत हो? ई कुल छोड़ दे? हम सब कुछ छोड़ देब, लेकिन एका ना छोड़ब, समझियो? अब हटो हमरे बेड पे पर से और हमें सूते दियो। निकलो हमरे कमरा में से, निकलो, हमें नींद आता है, हम सूतब। अरे दादा, हमार तो जिंदगी खराब होइ गई पियक्कड़ आदमी से शादी कई के। अब हमार कैसे का होई रे ददई, हमार नैया कैसे पार लागी? एक महीना बाद। कह दिए ना कि दे दे, नहीं तो अबहिन एक्के घूसा दिए है। अब्बा लतवन मुकवन तुहाँ कचर दे कचर, नहीं तो हमें सीधे से दे दे पैसा। हम का कमाए जाई थे जौन हमरे लगे पैसा रही? तू ही देबो तबे पाइब ना। अपना तो निठल्ला हो, एक पैसा कमाते हो नहीं, तो हम कहाँ से दे पाई तू पैसा दिए? अरे भैया रे भैया, माता जी। बोल, देबे कि नहीं देबे? देबे कि नहीं देबे पैसा? अरे दादा, अरे मोरे मैया बचाओ हमें केउ। ई कोरकटवा पियक्कड़वा हमें मार डारी रे दादा। पैसा दे, पैसा। हमार पिए के जून हुआ बाटे। पैसा दे, हम जाई दारू लेके आई खरीद के। मार के हमार खुनवा पी ले रे दहिजरा के पुतवा। पी ले हमें मारी के। अरे मोरे माई, कहत ही पैसा नाई बाटे, हमार जियरा खाई ले ई मार मारी के। अरे मोरे दादा हो। नाई देबे ना, नाई देबे ते। रुकी जाई, जौन पहिने हू ना मंगलसूत्रवा, ई कौने दिन रात के कामे आई? इहे हम ले जाई थे बेच के दारू पी लेब। नहीं, बस ये एक्के सामान तो रहि गए बाटे हमरे बियाहे के। रहे दो ना। पाई गए ना, अब 2-4 दिन का जुगाड़ होइगा हमार दारू का। अब चलिए का बेची, फिर दारू पी ले का। रुको, अरे रुको ना, हमार मंगलसूत्रवा दे दियो। अरे मोरे माई, हमार तो जिंदगी नाश होइ गई पियक्कड़ से शादी कई के। ये से अच्छा हम कुंवारी ही काहे न मर गए वतन। अरे मोरे मैया, हम का बिगाड़े रहन भगवान, ता जौन ई पियक्कड़ के हमार पाला पराई दियो। एक महीना में हम ई घर में खाना नहीं खाए हुए, जितना ई घर में हम मार खाएन है। ई पियक्कड़वा रातों दिन पी के इतना मारत, इतना मारत कि मार दे एकदम मार मार के धुसाए दिए। हर महतारी बाप से विनती बाटे कि अपने बिटिया बहिन के अगर शादी बियाह करे ना तो पता तो लगाए लिए कि लड़का पियत खात तो नहीं बाटे। अपने बिटिया का कुंवारी घर पे रख लिए, लेकिन ये ऐसन पियक्कड़ के हाथ में आपन बिटिया ना दिए। अरे छोटकी, ये कैसन रोवत ही? छोटकी, का हुआ बड़की जीजी? का हुआ? सब कुछ जाने के बावजूद भी हमार जिंदगी खराब कर दिया तोरे लोग। अब आहिन जले पे नमक छिड़के, जैसे कुछ मालूमे नाई बाटे तोरे लोग के। जब जानत रहे कि तोर देवरा पियक्कड़ बाटे, दारूबाज है, एकदम निठल्ला बाटे, त काहे शादी बियाह कराए दियो हमार? उनके जिंदगी तो झंड रहबे किया, हमरो झंड बनाई दियो तोरे सब। ए छोटका, तुहे ऐसा लागत है कि तोहरे जले पे हम नमक छिड़कत हई? ऐसन कौनो बात नाई है। सासू अम्मा के हम लाख मना कियन है, लेकिन वो मानी नाई है। वो सोचत रही कि अपने बेटवा का हम बियाह कराई देब, त ई बुरी आदत कुल छूट जाई, लेकिन ऐसन कुछ भी नाई भय। हम उन्हें बहुत समझाए रहन कि देवर बबुआ का तो जिंदगी आपन खराब करते हैं, दूसरे के बहिन बिटिया का लाई के ओकर ना जिंदगी खराब करो। अगर ये नाई सुधरिन तो ओकर जिंदगी खराब होइ जाई जौन लड़की आई। लेकिन सासू अम्मा मानी नाई है और बियाह कराए दी है। सासू अम्मा का बाटे, वो तो कराए दी, झेलत तो हम हई ना। नदीगाड़ा दहिजरा का पूत का काली भगवती माई हंगावत पनहावत लइके चली जाए। लतवा मुकवन दिन भर हमें मारत है, जब पी के आवत है तब। इतना तेज हमार पारा चढ़त है ना, ये मना कहा था कि हमहू बजाए दी ठुक कनवा के नीचे सन्ना से, लेकिन वो बर्दाश्त करी था। हमरे महतारी बाप का संस्कार बड़की जीजी हमें रोक लिया था, ना तो जतना हमें मार मारत है ना, तने सतावत ही ना। अगर ये कहा था हम एक कनपटा दिया थे ना कि कोमा में चला जातिन, फिर अब होश ना रहत ने, हमेशा हमेशा के लिए वो बेहोशी में होई जातिन। नदीगाड़ू नहीं काए। शांत होई जा छोटकी, शांत होई जा, हम तोर दुख तकलीफ समझित है। नहीं समझत है, केहू हमार दुख तकलीफ नहीं समझत है। हमें लाइके पियक्कड़ के साथे सबे बोराई दियो, हमार जिंदगी खराब कर दियो। का का सपना देखे रहन कि शादी ब्याह होई, अच्छे से रहबे अपने ससुरारी में, हमार आदमी हमें मोहाई, जानी मानी, घुमाई टहराई, जौन कहब तौन लाई के दियई, लाली लिपस्टिक क्रीम पाउडर रख दियई, हम सब सिंगार करबे। कुल पानी फेर दीन हमरे सपना पे तोरे लोग। ये तो सुधरे में रहीन, कबो ना सुधरिहैं, ना हम सुधार पाइब। ए छोटका, रोओ ना, रोओ ना, हिम्मत से काम लियो। ऐसा ना बोलो कि नाहीं सुधरिहैं, सुधरी जइहैं। अगर तू सुधारे के कोशिश करबू ना, तो सुधरी जइहैं। कौन मेर कोशिश करी बड़की जीजी? अब का अपन जनवा परनवा दई दी तब वो सुधरिहैं? नाही छोटका, जान देवे के जरूरत नाई बाटे। हम काव कहत हई कि उनके जौन बुरी लत बाटे ना, उहे बुरी लत तुहू लगाई दियो। हाँ, हम ई नाई कहती कि तुहू पियो, लेकिन पिए के नौटंकी करो। ऐसे करो कि उनहू पियत हिन तो तुहू पियो, और वे मारत हिन ना तो तुहू मारो। अब उन्हें सुधारे के लिए कुछ ना कुछ तो करही के पड़ी। हमरे दिमाग में इहे बाटे, अगर वे पियत हिन तो तुहू पिए के नाटक करो, तब के जाने उनके मन में फर्क पड़े, सुधरी जाए। सही में जीजी, अगर हमहू पिए के उनके सामने नौटंकी करबई तो सुधर जइहैं। हाँ, हमें ऐसे लागत बाटे कि केतनो भी बुरा भला आदमी काहे ना रहे, अपने परिवार से बढ़ के कुछ नहीं रहत है। तो किया जाने तुम्हें पीता खाता देख उ सुधरी जाए, हैं? बड़की जीजी, हम अकेले कैसे नौटंकी करबे, हमरे समझ में नहीं आवत है। तुहू काहे ना पिए वाला नौटंकी करो उन्हों के सामने। अपने दोनों जने ई बोला जाए कि अगर तू जब तक नहीं छोड़बो, तब तक हमहू नहीं छोड़ब, हमहू ऐसे पियब। अब तो जौन जौन करबो, तौन तौन हमहू करबे। जीजी, हमार साथ दे दियो। ठीक है छोटका, हम तोहार साथ दीत है। देवर का ई जौन बुरा लत लाग बा, ई छोड़ावे के लिए ना हम तोहार साथ देबे और हमहू पिए के नौटंकी करबे। इतना परेशान करब, इतना परेशान करा जाई ना दोनों जनी मिलके उन्हें कि एहसास हो जाए कि पिए के बाद हमहू ऐसे केहू के परेशान करीत है। हमरे वजह से कितना परेशानी होत है हमरे पिए खाए के वजह से, तब उन्हें एहसास होई। चलो टेंशन ना ले छोटका, अब अपने लोग सुधारे के कोशिश करा, भगवान चाहिए तो सुधर ही जइहैं। चलो हरदी उर्दी पीस के तोहरे ई गलो लोक लगाई दिए और तेल वेल लगाई के तोहर गोड़ वोड़ सार दिए, मार मार के धुसाई दिए हैं। चलो। ठीक है जीजी। चली मलकिनिया से मांग के खाना खाई ली, तब जाई फिर बजारे शराब के ठेकी पे। बैठी तो ही भौजी और मलकिन हमार, चली तो मांग के खाई ली। ए मलकिनिया, हे खाना निकाल के लेके आ, भूख लाग है। हैं? ई भौजी और मलकिनिया हमार दारू पियत ही? ए, ना, दोनों जनी कब से खम्मा चढ़ावे लागी दादा? ए भौजी, मलकिनिया? का हुआ देवरू? का बड़की भौजी तू महान हो, हैं? भौजी, ई कब से तोहरे लोग खम्मा चढ़ावे लागी? ई कुल का करत हिउ? मलकिनिया? अरे, नदीगाड़ा नहीं का मलकिनिया, मलकिनिया करत है। खम्मा लेके आओ तो बात कर हमसे। जा, जा तू और खम्मा लेके आ। दू चार खम्मा पी लियन, कुछ पते नहीं चलत है। जा दू चार ठो और लेके आओ तनी पी। हमहू बिन झलुआ का झलुआ झूली। काल तू जन्नत में जाई था। हमें तो नहीं लगा था कि जन्नत में गई। जा ले आओ तो दू चार ठो बोतलवा और पी ली। किया जाने फिर जन्नत में हमहू पहुंच जाई। जाओ, जाओ जल्दी से जाओ। अरे मलकिन, ई कुल तू पीबू? ई कुल मेहरारू लोग नाहीं पियथिन, ई शोभा नाहीं दिया था मलकिन। छोड़ा, छोड़ा, छोड़ा एका कुल। काहे छोड़ी? हैं? काहे छोड़ी? तू छोड़ा था? हाँ, हम कतना तोरे आगे रोइला, गिड़गिड़ाइला कि छोड़ दो, छोड़ दो। तू छोड़ेला? नाहीं छोड़ब। अब तू जब तक नाहीं छोड़बो, तब तक हमहू नाहीं छोड़ब। ऐसे पियब और ऐसे डुडुआब। हाँ, कहत हई ना, जाइके सीधे से हमरे खातिर खम्मा लेके आओ, खम्मा लेके आओ, हम और पीबै। अरे बाप रे बाप, ई हमार भौजी मलकिनिया का होई गा बाटे? एन्ने दुने मिली खम्मा पियत बाटी, होत देखो दिन दहाड़ा है। अब केउ देख लिया तो काव कही सब है, बड़ा बेइज्जती होई। बाप रे दादा, अगर इन्हन के पिए खाए के वजह से कुछ होइगा, तब तो हम अपने आप के कभो ना माफ कर पाइब। कहत बाटी कि जौली तू पीबा, तौली का हम पियब, जब छोड़बो तब छोड़ब। हाय रे बाप। का हो देवर बबुआ, कुछ बोलत नाहीं हो? खम्मा और लइका आइबो पिए खातिर, हैं? अच्छा चलो जाए दो, खम्मा नाहीं लइका आए हो तो जाए दो। सिगरेट धरे हो, दिया ना तनी फूकी, ठंडी बहुत जोरदार बाटे। दो चार ठो सिगरेट फूक लेब ना तो ठंडी भाग जाए, दियो। अरे मलकिन, काहे मारत हो? हम का कह दिहन? बहिर हो का? तोरा सुना नाहीं पड़त बा कि जिज्जी का कहथिन? हमरे दोनों जन का ठंडी लागत है, ठंडी। कहिन ना बड़की जिज्जी सिगरेट लेके आओ, चार ठो हमरे खातिर, चार ठो बड़की जिज्जी खातिर सिगरेट लेके आओ। हमरे दोनों जनी फुक फुकाई, धुकुर धुकुर पियब ना तो ठंडी भाग जाई। लेके आओ जाए का सिगरेट। अरे दादा रे दादा, अरे मार माई रे, ई भौजैया और मलकिनिया हमार मिलके हमें मार के कचूमर बनाई दिए। अब भौजी, अब हम का कह दिहन जौन तू आइके मारत हू? कब से कहे ना कि हमें सिगरेट चाही, ई खड़ा होई के तू बतकही करत हो, हैं? कहे ना तुरंत गया तू आने सिगरेट, ई ना तो तुम्हें मारत है। अब हमने चाहबा नाहीं करी, अब तो तुम्हें खाली मारब, अब हमार मारे के मन कहत है। अरे बाप रे बाप, भागाओ। भागा, भागा, देखत है कहाँ तू भाग के जाबो। जा, जा तू हमन से बच के जा, देखी कैसे जाबो। आज ना तुम्हें लतवन मुकवन कचर देब हमरे सब। ना खम्मा लाए के दियो और ना सिगरेट। कौनो बात नहीं सुने हो ना, आज तो तुम्हें हम पीटब। अरे मलकिन, ई कुल के तुहे सिखाई दिहिस? ई कुल मेहरारू नाहीं पीतिन खातिन, ई कुल नाहीं पिए के चाही, सेहत के लिए खराब होत है। जय हो बजरंग बली, तोड़ दे हमरे देवरा के नली। अरे अम्मा, अम्मा बचा दो ना, चुड़ैलिया हमें मार डरिया है। अरे दादा हो, अम्मा कहाँ गए? ए बड़का चाचा, बड़का चाचा, बटलिया मुँह में घुरियस का मारो, इतना मार मारो, इतना मार मारो ना कि भुलाए जाए अपने आप का। जितना आज तक हमें मारे हिन, परेशान किए हिन ना, आज हम कुल बदला लेबै जीजा। तू हमार साथ दियो बस खाली। अरे, ई कुल काहे तोरे सबे करत हयो? कि ये दारू शराब इन्हन का लाई के दई दी दादा, जौन पी के हमें मारे हैं कुलीन। देवर बबुआ, केहू ना लाई के दीस, हमने खुदे खरीद के लइके आयन है। अब ऐसे रोज लइके आइब और रोज पियब और रोज लतियाइब तुहैं। अरे, अरे, या बड़की दुल्हनिया, ई कैसन बेटवा के ऊपर चढ़ के मारत है, हैं? ए माँ, आई गए, आई गए, बचाई ले हमें, हमें बचाई ले। देख दोनों चुड़ैलिया कैसन हमें मारत बाटी। अरे अम्मा, ई भौजैयन का का होई गा बाटा है? ए पकल की बुढ़िया, तहीं हमार जिंदगिया खराब किए है अपने पियक्कड़वा बेटवा से बियाह कराए के। अब तो तुहू के नहीं छोड़ब, अब तुहू के मारब, जटवा उखाड़ उखाड़ के मारब। हाँ। हे माँ, माता जी, ई का भौजी, दारू पिए बाटियो, खम्मा चढ़ाई हो का? हाँ ननद रानी, खम्मा चढ़ाई, खम्मा। तू चढ़ाईबू, हैं? तू चढ़ाईबू? अब तो हम और हमार देवरान रोज चढ़ाईब। बड़ा मजा आवत है। खम्मा चढ़ावे के बाद ना बिना झलुआ के झलुआ झूला जात बाटा हमरे। ऐसा लागत है ना कि हम जन्नत में आए गए, जन्नत में। ई जौन तार भैया है ना पियक्कड़ऊ, इन्हें तो रुआ जैसे अब लतियाई जाई। रुआ जैसे हम हमार देवरान पियब और लतवन मुकवन कचरब। हाँ, अब तो जब तक ये दारू शराब छोड़िए नहीं, तब तक अब हमरो सब नहीं छोड़ब। रोज पियब, रोज। हाँ बुढ़िया, तहूँ पी, पी तहूँ पी, अच्छे खूब पी, जैसे तोर बेटवा पियत बा, वैसे पी, हमन के साथे पी और अपने बेटवा का ना मार, इतना मार, इतना मार कि हमार करेजा जुड़ाए जाए। हाँ। अरे हलवाई लोग का बिटिया, ई कुल का नौटंकी किहा है हो? नौटंकी नाहीं सासू अम्मा, ई नौटंकी नाहीं हुआ। मुँह बाओ, मुँह बाओ, ई दारू पियो, दारू पियो, तू पियो हमरे साथे। अब नाचा जाए हम तू सासू अम्मा हो। अरे बाप रे बाप, ई कुल जौन हुअत बा ना, ई कुल हमरे वजह से। आज हम ना पीतन खातन, तो ई हमार मेहरारू और भौजाई भी ना पीती। सासू अम्मा मुँह बाओ, बाओ, लियो, लियो, पियो, पियो, सासू अम्मा, पियो। अरे पतोहिया, हटाओ, हटाओ, कहा हमरे सामने से हटाओ। उल्टी हो जाए हमरे, हटाओ। अरे, अरे, मामा, कैसन चक्कर आवत है? बड़के जीजा, ई बुढ़िया तो हमें चार ठो देखाती, एक ठो तो झेली ना जाती, बुढ़िया चार देखात बा हमरे, चार। अरे रे भौजी, संभारा अपने आप का, दादा भार आई जाती हमरे ऊपर। अरे, ई कौनो गद्दा पे हम सोए गएन? बड़ा गुलगुल गद्दा बाटे। ई हमार घुपटहिया नंदिया चार ठो देखाती, जौन हर महीना में 15 दिन नैहरवन बितावती, ससुराइन तो एकर ठिकानवे नाय बाटे। हरदम भागी चली आवती नैहर के थरिया चाटे भतार काटी। छोटकी, हले, आओ ढकेल ले शीशी। पी ले, पी ले छोटकी, पी ले, घुटुर घुटुर पी ले। अरे भौजी, अब का मार का जनवा ले लेबू हमरे मलकिनिया का? कितना पियाईबू, बस कराओ। अरे मोरा मैया, बहुत मारत ही मोटकी। ते पिए ले तो बस करे ले का, हैं? तो हमने पिए थे तो काहे बस करत है? बीच में बोले ना, नहीं तो गोली से तुम्हें उड़ाई देब। मार देब गोली, केउ नाहीं बोली। नदीगाड़ू नहीं कर। अपना शीशी पर शीशी, शीशी पर शीशी ढकेले लो। मना करे माने लो का? तो हमने काहे मानी? नहीं मानब। ऐसे पियब, ऐसे डुडुआब, ऐसे मारब तुम्हें। हाँ। ए बेटवा, काहे लतवन मुकवन मार खात बाटे? काहे नहीं कहि दिया था कि अब हम नहीं पियब खाब, छोड़ दिया भाई। जब तो ऐसे पीबो खाबो, तो ऐसे ना पीहा खइहे, तब ऐसे मार खाए तो मम्मा मना किया, मना यही है बचावे। वाह बुढ़िया, का बात बोले है। ये तो हमने चाहिए था कि ये छोड़ दिए तो हमने छोड़ देब। अगर एनहू शीशी ढकेलिए एक ठो तो हमने चार शीशी ढकेलब। अब खूब पियब, खूब डुडुआब, अब तने मारब। अबहिन तो खाली ये नहीं मारे आई, बाद में ना तोहरहू सबके मारब, बहुत मारब। एका जान लियो ना तो अपने बेटवा का समझाए दियो कि छोड़ दिए दारू शराब, हमनो तब छोड़ दिया भाई। अरे ए भैया, बोल देव, बोल देव कि नाहीं पियब खाब, नाहीं तो ना तोहरे चक्कर में हमहू मार खाबै, अम्मो मार खाई। जाने सुनत है का कहत बा मलकिनिया तोहार? सुनत हई, सुनत हई बहिनिया, अब हम नाहीं पियब खाब, कान पकड़ित है, घर भर के पूरा खानदान के कसम खाइत है, दारू शराब तब सपने में नाहीं हम कबो सोचब, पिए के बड़ी दूर के बात बाटे, कबो नाहीं पियब। अरे पियक्कड़ऊ, खाली प्रवचन बोलत हो। विश्वास कैसे करी? कसमवा तो खाते नाहीं हो। खाओ अपने मेहरारू माई के कसम कि नाहीं पियब आज के बाद दारू। काहे कि पियक्कड़ वालन के ऊपर भरोसा नाहीं रहत है, बोले लिन कुछ और और करे लिन कुछ और। खाओ कसम, कसम खाओ तब हमने विश्वास करब, नहीं तब और मारब तुम्हें। हम अपने मेहरारू का कसम खाए कहते कि आज के बाद हम दारू, शराब, सिगरेट कुछ भी नहीं छुअब। अब हम कभी कसम खात हई कि हम नहीं पियब खाब, छोड़ देब आज के बाद, और तोहरो लोग ना पियो खाओ। अरे, ई तो बड़की जीजी का आइडिया काम कइ दीस। अरे मोरे मैया रे, हम तो बहुत खुश होई गए। चलो ठीक बाटे, जौन हमने सोचे रहन उहे भई। चलो कसम किरिया खाए लीन, अब बिहान से अगर ना पिए खाए तब जानो। हाँ, अब चलो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो अच्छा लाग होई तो जरूर कमेंट कइ के बतायो। हाँ, ए भैया बाबू लोग, अगर आप लोग भी ऐसे दारू पी के अपने परिवार के परेशान करत हो तो ई गलत करत हो। ऐसे नाहीं दारू उरू पिए के चाही, सेहत खराब होत है, पैसा जात है और परिवार के जौन तकलीफ होत है वो अलग होत है। और अगर कोनो दुख तकलीफ होइ जाई तुहें शराब दारू पिए से तो वो अलग ही होइ जाई। तो आप लोग से रिक्वेस्ट बाटे, हाथ जोड़ के विनती बा कि अपने परिवार में खुश रहो, वही दारू शराब के पैसा से कुछ अच्छा चीज खाओ, आपके सेहत में लागे। पैसा भी जात है, सेहत भी जात है, परिवार भी दुखी रहत है, तो ये अच्छा थोड़ी ना लागत है। तो आप लोग से हाथ जोड़ के विनती बाटे कि आप लोग दारू शराब ना पियो।